भोले बाबा की जय। जय भोले बाबा की जय। अम्मा, शिवरात आए गए हैं। हाँ, आए? हाँ। और अम्मा, तुम वो दिन शोले पिक्चर देखे ना हो? हाँ, हाँ। तो गब्बर बन गई हो। हाँ। और अब तुम आज शिवरात आई, अब तुम नंदी बन जाओ। हाय भगवान, हम नंदी बने, हमरे ऊपर चढ़ियो का? हाँ, अम्मा। तो ऐसी अरे, अम्मा, बन जाओ एक बार नंदी, नंदी बाबा बन जाओ एक बार। हम नंदी वंदी ना बन पाए। काहे अम्मा? जब गब्बर बन सकते हो, तो नंदी काहे नहीं बन सकते? चढ़ो, चढ़ पाइयो? हाँ, चढ़ जाओ। दोनों जने साथे बैठबे। हाँ, दोनों जने साथे, कोनो हाथी है का? और का? अम्मा, फिर बाजार घुमावे ले चलो। हाँ, भोला पार्वती। चलो बच्ची, भोले बाबा का नंदी बनी गई। जय भोले बाबा। जय भोले। देर से धूप बत्ती है, नहीं जला सकते हो। देखो, ये करती धुआं नहीं जान पर रहा, खाली दिया जल रही है। अम्मा, हमसे कहते हो, नंदी बन जाओ, घोड़ा बन जाओ, हाथी बन जाओ। अरे, हम कही, अम्मा, तुम सांप बन के जला दे। हाँ, मैं सांप बन के जला देबे। हाँ। नहीं, भूत प्रेत, भोले बाबा के गले के हुई आही ना, हाँ। तो हम कही, तुमहीं अब्बे नंदी नहीं बनी, तो सांप ही बन गई हो, जला दे। उनके गले के? हाँ। अरे बाप रे, उनका तो सवेरे उनके से देख के डर लागत है। हाँ, हाँ, तो भूत प्रेत बन गई हो तुम। अरे भगवान, तो कुछ ना बने। और अम्मा, तुम नाचो भोले जी की बारात में भूत बन के। कैसे लेती हो अम्मा? ऐसे बताओ, हम नाच के बताओ। हाँ, हाँ, भूत प्रेत ऐसे नाचे, भूत प्रेत ऐसे नाचे। हाँ, हाँ, हाँ। अब अम्मा बिल्कुल प्रेत लाग रही हो। हाँ, जो प्रेत लोग नहीं होते। हम प्रेत लग रहे हैं। हाँ, वैसे लाग रही हो। भोलेनाथ पर प्रेत बाबा लगे रहो। चलो सखी, चलो भैया। चलो, बचा रहे हो तुम लोग। हाँ, चलो। नहीं तो चढ़ ले। अरे सुनो। हाँ। काल शिवरात्रि है। हाँ, हाँ, शिवरात्रि है, तो का करा जाए? काल भजन उजन करा जाए का? अम्मा, हम लोग सोचे रहे, हाँ। कल सबका बुला लियो, कल भजन उजन करा जाए। हाँ। हाँ, अपनी सहेली का बुला लियो, हम मंडली बना के कल भजन करा चाची, उनका बुला लियो, अगल बगल के लिए सब जनी। कौन सब जनी है? अरे, चुगलही चाची भई, हाँ। और बगल वाली, अगल वाली, पीछे वाली, आगे वाली। अगल वाली, बगल वाली और पीछे वाली, आगे वाली। सबका बुला लियो। वही अम्मा, उसुर वाली, फुसुर वाली। हाँ। अच्छा। हाँ, बुला लियो। अच्छा, चुगल वाली। चुगल वाली। हाँ। अच्छा। काल 12 बजे रखो अम्मा, 12 बजे। हाँ। सब मंडली है। हाँ, अच्छा। ठीक भजन। अच्छा, अम्मा, कह दिहो सबसे, ठीक हाँ, है? सबसे कह दिया। हाँ, और अम्मा, प्रसाद वरसाद का बनावा जाए? प्रसाद वरसाद? खीर बना लिया जाए का अम्मा? खीर नहीं। हाँ। भांग घोटी जाई, भांग। अरे तो अम्मा भांग पीहो? हाँ, पी के मस्त हो जाए सब तो जने। काल ठंडाई बनी फिर। तुम तो अपने घर में भांग पी के नचबे करो, पूरे टोला में नचबे सब जगह चाहिए काल। हाँ। चलो कोई बात नहीं, भोले बाबा की जय।